दारू पी के आए बा। दारू पी के आए बा। ए, प्रताप! दारू पी के आए बा। हाँ, डंडा बताइए, कहाँ मारे का हाथ गोड़ तोड़ डाल। कौन कहता कमबख्त पागल है? पागल है तू, पागल है तू, पागल है, ला डंडा ला। रहा। कहा तही? बुखार उतरा? उतरा है, ऐसे कहा दिन कैसे देहिए टूटत ऐसी है। तो चला खा ले हलवा दन के। ना, ऐसे एकदम जैसे पंछुठा, पंछुठा ला। कहा तही हलवा खा के दवाई वाई खा लिया। खाए के मने ना कहत का। दाल तनिक पी ले गरम गरम। चला, अच्छा। आवा। अरे राम हो। अब खा ले, दाल पी ले, तो फिर हम माजी धोई बर्तन। कहाँ गए हो दू जने? का जानी, खाना खा के तो निकले घर से। एक दमरी काम इनका सब एक ना, हम कहत है कम से कम खेतवा जोताई देतेन, भर देतेन, कम से कम पाकत रहत, नहीं जाए महीना। हम कहत है वैसन भर दे, बिना जोताएन। देख ली जल्दी पाक जाए। चला। भैंसे को पिया दी। जय राम। जय राम, जय राम। का हाल है? एकदम बढ़िया रे, भैंसी पानी पिया जात रहे यार। का हो? हाँ। कैसे चक्का भा यार? तोहरो बिया पड़ गया है। अरे यार, हमको पता ना रहा। ये हमसे बतावा आया है, हमारा बिया पड़ गया है। नहीं यार। तो? अच्छा ही बतावा। तू हमसे कै साल छोटे है? अब तो होगा पता नहीं यार। 3 4 साल, 5 साल छोटा है ना हमसे। हाँ, अब जौन हो 4-5 साल, इससे ज्यादा नहीं। काहे का? कुछ ना यार, कहा थे। यार, कतो यार तलियौते यार, हमरो यार बियाह करा देते। हैं? अरे, हमरो कतो बियाह करा दे यार, कहा थे। और उनका भौजी ना लगबे का? अरे यार, अउतिन ना यार, का बताई यार, 1.5 साल होइ गया यार। सहूर चाहिए यार। सहूर का यार, तो का बताई का? सहूर मतलब जानते हैं, जो कमाबे है ना 1 रुपया, के आए रहे बतावा, खर्चा पानी के दे, तारा वो देंगे, कब तक थमी है बतावा? अरे यार, कमाब यार, अब शादी बियाह के दिन न रहत, कुछ दिन खेला खा, हम कहत ही, हाँ, हम कहत ही, तो कमा के सारी जिंदगिया रखी है हो। तो 5-7 साल गदेला खेलबे अब हिने आए, ज्यादा बात सब पाक गया था, तो कब तक खेलबे अबे? अच्छा यार, तो हो देख यार, अब यार, अब करवावा यार। हम यार, का कैसे हम यार, जानता बहुत परेशान है यार, कतो। अब देखा यार, हम ना करे तो हम जानते हैं, तू हमारे माई से बात करा। तोरे माई से? हाँ, वो जानते भाई, थोड़ा पुराने वो था कहीं ना, वो सब जाना थी का उठन बैठन है कि हाँ, कौन लड़की कहाँ गया है। यार, अभी मान ला हम कौन लड़की के बारे में करब यार, गलत समझेंगे, पीट लेंगे। नहीं, वैसे एक चीज कही, तोहरे माई बियाह के ठेका लेती का? अरे यार, जबान संभाल के बात करा। हैं? सब दिन यार बियाह बिना पिछवाया का। का सो हियाँ का करता? कुछ ना, अरे बतलात रहे, जानता भैया, कहाँ तू घूमता है? पता ना, ऐसे देखे हम कहे देखी। तुम भैया कोनो काम से आया है, मतलब बियाह करवा सा का? मतलब? ये तो भैया यहाँ कहता है, हमको ठीक हो, कहता ठीक होता है, बियाह करा देता है हमारा कहता से यार। आ जौन भा है, वो का भा? वो हमको कहता ही। कहाँ यार, एका तो सेम कहे, हम कहे तो आ बियाहवा कब होता, कैसी होता, कैसे यहाँ, कैसे ना। का करबे, उनका बियाहवा होता है तो उनका पसंद है, होता है तो उसी का मतलब है, कैसे है? भैया ये बतिया था, का कहाँ हमारे देखते हैं, का कहूँ यार बियाह करा देते हैं, हमका का भौजी में लेबे का, का कहाँ का, उतने हम खुदे, हमका का यहीं जब कमाबे ना करबे रुपया। अरे भैया, जो जमाना बहुत खराब चलता है, तो का हो तो इहे कहत हा गाँव गाँव, ओनहु से इहे चीज कहत हा, इहो का करवइया है, का बताया जाए बस। अगर तोका बियाह करे हो, हमारे माई से मिले, भैया, मतलब, कहत हूँ, देखिए, ओखिए, हम ना देख सकते भाई। माई मतलब हम समझे ना। अरे, मतलब, पुरनिया ही है भाई, कभी बात चलाइए, अपन कहत हूँ, लड़की उड़की होए तो। अपन पता लगे, हम लड़की के बारे में बात करें, तो हम पीट लें, कहीं लड़का बहुत छिछोरा है, लड़की के बारे में बात करता है। अरे यार, तू फालतू, तो फालतू। का भा, का भा, का बताओ, घर में एको मिनट रहबे कि ना? घर में तो रही, सारा दिन तो रही थे, घर बैठे बैठे यही लागत है अपन। हाँ, चाहे अपने घरे रहा, चाहे दूसरे घर में। ये तो बात है भैया, सारा दिन घर ही रहा थे, कमाते ना, नहीं। अपने ना, दूसरे। हाँ। अरे बैठे बैठे ना नीक लगत यार, दोस्त हैं, बतला चला के, हमें कौन दिक्कत है? भाई का आवा हम कहती हैं। थोड़ा ये कमाए में जाए। शादी बियाह होइ गया है, चेता कुछ। हाँ, तो चेता यार, अबे मेरा बहुत समय है। बियाह करावा इनका। अपने अंदर करतबे ना, अब यहवे 20 ठिका लेबे तो का? अरे, चला घरे, दिमाग ना खराब कर, जा। बात सही कहा ना, मान ला बियाह दूसरा, मान ला कैसे तो होइ गया, फिर ना कमाबे, वो बैठी रहे, वो चली गई। यार। अरे भैया, जानता है, राम आधार कहत रहन, चाचा लागेन, लेकिन हम सोची मजाक करत है, ना आवत यहाँ ढेर दिन से ही बिना। तोहरे ये मतलब एक जनी यहाँ है, ना रह पावत यहाँ, का बताई? केहू ना रहे इनके सहूर से। हाँ, दिमाग उमाग इतना खराब हो गया, तोहका और कौनो काम बा? घूम घूम तू ये हेरता कि का कहता, का ना करता। तू यार पहले बात सुना, हम तोहरे बियाह के यार बात करत ही, और तू हमरे बियाह के यार बात करे लगे यार, ये कौनो बात ये? तू हमरे बियाह की बात ना करा यार, हमारा तय हो गया है, ठीक है? तय हो गया है, तय हो गया। तो का उल्टा सीधा अरे, तू थोड़ा होश चेत ले यार, कमाए लगा यार, अभी भौजी आ जइहैं। कमाई न कमाई, तोसे का मतलब है? तोसे बियाह के बारे में पूछ ले तो दिमाग खराब कर दे है। हाँ, यार, कहना फोन करता है। हाँ, हाँ, घर में मिलते हैं भैया, रखा। हाँ। बड़ा रद्दी है सही में यार, कहवे कुछ और, लगा देवे कुछ और, केहू जान जाए तो, हैं? तू सब यार मारे यहाँ दिमाग खराब कर दे। काम ना है एको पैसा के ना, हाँ, बरस करेन ना, नाश्ता करेन ना, ये छुछुआत, हाँ, बियाह इनका ना होता, के कई ना करबे बियाहवा? बिना उनसे कौनो फाइनल भाई कर लेबे तू? नहीं, केस कर देना, चला, मतलब अदालत के चक्कर लगाओ तो पूरी जिंदगी। हो गया तो है और कुछ ना है। तू यार पगला है का यार? का भा? कौन जरूरी है तोका, हम तोहरे बियाह के बारे में बात करते ही, अब तू जो ना टाइम हमरे भाई बतावे लग गया। अब कहाँ झूठ बोलता है यार? यार आदमी तू यार। अब तो तार चला देना, तो झूठ बोलता है। तुम तो कहा है कि हाँ बियाह कराए दे। अरे गजब है यार। हाँ, करब कि नहीं पहले ये बताओ। हम ना करबे भाई, बस। यार, अकेल रात रात तो काम बताऊ देते। अकेल कहाँ यार, ता देखा, ता बाबू हाँ, ता भाईकरा हाँ, तू हाँ, और भौजी तो वहाँ भलक भलक नहीं है। तोरे बस का कुछ है ही ना, भात बेकार ओकर, ओकर ना, हमारे माई से बात कराओ नहीं है। तोर माई से? हाँ, ठीक है? चला ठीक है, उन्हों से कह लेबे। हाँ, कह दो नहीं से। बियाह बिना दुबरान बाटी है। अब मेहरारू रख ना पावत हैं। केहू ना रहे सहूरे से। चली देखी कहाँ बाटी। ये यह बाटी। भाई राम राम। राम राम भैया। बहुत गोड़ ओड़ धरता, प्रधानी लड़ता है का? नहीं, नहीं, प्रधानी ना लड़ता ही। हाँ? बस ऐसे जौन अटे हम कहे, बूढ़ पुरनिया का आशीर्वाद अगर मिलत रहे तो हमरो जिंदगी ऐसे कट गए। हाँ, हाँ, मिले काहे के ना भैया, आशीर्वाद तो देबे करब। कहत ही, हाँ? तोरे नतियो कुछ मोटे दिमाग के हैं का? नहीं भैया, कहाँ मोटे दिमाग, कहाँ? हाँ, वो नहीं। नलकूप जौन अटे रहे ना, वहीं मिला रहे ने। उनसे हम उनके बियाहे के बात पूछे लागे। तो वे हमरे बियाहे के पीछे जौन अटे उल्टा सीधा, वही हमरे भाईकरो आई गएन। और खूब उल्टा सीधा उन्हीं जौन सामने जौन अटे, खूब बोलेन हमका। देखा, मजाकी तो है ये यहाँ। और खर खर हाँ बात कहे, उनके अंदर रुकत नाही कि ये करना कहे के चाही कि कही, और मोटे दिमाग का नाही ने। अच्छा माई, हाँ? एक बात तोसे कहूँ यही। कहा। कहत ही कि का तो हमरे तार के लड़की देख के हमरो बियाह हुआ तहीं करवा देती। ठीक है बेटवा, लेकिन मेहरारू आजकल बिना कमाने ना रहती, इतनी सुंदर लम्बी चौड़ी तोहार मेहरारू रही है, ओकर लिया आवा। अरे माई, अउती ना है, तोका हम बतावत ही। हाँ। हाँ। कमावे धमावे तो आए बेटवा रहे। हाँ। हाँ। देख ले, कतहूँ कहा तो हाँ, हमरे पीछे पड़ गए करवा दे माई, जान ला, अकेले देखा बेटवा, ई घूमे पे बियाह ना होता है। हाँ, अरे मेहरारू रहाए। माई। जितना कमावे, खियौबे, पहिरौबे, उनकर ख्वाहिश पूरा करबे, तब मेहरारू रहती। का कमी रही है तोहार जौन मेहरारू रही, कितनी सुंदर, गोर, गहबर, लम्बी चौड़ी, लेकिन तू बेटवा कमाता नहीं। इहे बतिया इनसे कहे है। हाँ, है तो ठीक है, तो आप बात मानते हैं, लेकिन अउतू तो ना है ना। 1.5 साल के दिन बीतिया है, आज तक जो ना आवे कि फोन तक ना उठाती, आवे के बातें छोड़ दे यार। अच्छा, वो ना अउती तो ना सही, लेकिन अब तक कमा, जब दूसर बियाह करे तू तैयार रहा, तो कमा धमा तो बियाह हो जाए, बियाह तो मिनटों में हम कराए दी। कमाब, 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 हाँ, कमाब। पहले कमा, माई बाप का पैसा दे, उनका आत्मा खुश कर। माई बाप का नाम ना कहा। हाँ। माई। माई बाप के 1 रुपया न देब हम। अरे तो जिंदा तू आपन जमा त करा। माई। और हमरे लिए करन का हो? भैया। एक ठी बियाह कराए के, और वो एक दाम मेहरारू हमार आया, दोबारा आउबे नहीं बे नहीं। तो का हैं? बाप के आए, तू कमाबे तो तोहरे आए। इहे बती समझावत रहे हमके, जब कमाबे ना तो के रहे बताओ? मान ला शादी होई गई, हाँ, दोबारा होई, ठीक है? हाँ। फिर ना कमाए, फिर भाग जाए। ना कमाबे, फिर भाग जाए। और जौने बाप महतारी कहता है, 1 रुपया ना देब, उन्हीं कमा कमा अबे खाता है। चुप रहा यार, फालतू ना बोले कभी। हमरे बाबू है, हमरे बाबू माई हमारा ना सोचता कि बियाह हो जाए तो का, हम साफ साफ बता देते ही। यार भैया। माई हाथ जोड़ते ही तोहरे, अगर कतो से तोहार अगर लिंक उंक हो तो लगावा। तू कमा, हम बियाह करा दे। हाँ, कमावे। हाँ, माई, हम बता दी, वाला डन है। हाँ। कमा। तू कमा, हम बियाह करा दे। एक दा आवाज जान ला, बियाह हो गया तो हम तोका बता दी, घर दुआर सब छोड़ छाड़ के हम चला जाब, हम तोका बताते ही देश परदेश चला जाब। मतलब हियाँ कहूँ न गया? अरे यार, हमरे बाबू माई सब हमका लागत ऐसा यार बात किया जौन नहीं होती है मेहरारू। तो तू अब अपने मन में पाप ठान ले हा, तो हम बियाहवे करे, अरे कमा, घर दुआर चेता, माई बाप चेता, तब सब मदद भी। तू कमाबे ना तो न माई के नीक लगबे, न बाप के नीक लगबे, न मेहरारू का। भैया, एक काम करबे? हाँ। जहाँ हम कमो करे लुधियाना फैक्ट्री में। हाँ। चलता ना, लगवा दिया सथवा। हाँ, हो चला, लेकिन बियाह बदिया, हाँ, बियाह बात चल रहा है, हाँ, इनकर बियाह हो जाए। हमारा बियाह हो जाए तो। अरे यार, तू हमेशा यार अपने जौन के सीधा करा था उल्लू, हाँ? तो बेटा, हाँ? बिना हम आपन सोचते ही आपन बियाह तो बतावत है। जा इनके साथ। तो हाथ होते हैं। सुना, सुना। हाँ। जा इनके साथे लुधियाना में कमा, दो चार पगार उठावा। और का? आइ के बियाह कइल्या, अपने खर्चवत रहे धूमधाम से। बियाह में गहना लागे, कपड़ा लागे, गाजा बाजा लागे। नहीं, एकरा नहीं करे के हमका। हाँ। एकरा बिल्कुल ना करे के है। तो मतलब? हाँ, तुरंत दिखाओ, तुरंत हम वही मंदिर में बियाह कइले, ई सब ना करबे। अरे, तो खर्चा पानी मंदिर लागे। मत खर्चा लागे। हाँ, देबे कि ना देबे लड़की होगा कुछ? अरे यार, अबे एक मेहरारू लग गया है, गहना वहना सब लग भाग गया है यार। तो कितना गहना हम इकट्ठा करी? तो सेठ के तो बियाह ना हो, सेठ के बियाह ना हो। खुद ढूंढ ले, लेकिन भाग गया। ये हो सकता है, मतलब कुछ ना। हाँ, अपने मन से ढूंढ, क्यों अगुआ पछुआ ना पकड़ा जाए, अपने मन से ढूंढ ले, अपने मन से ढूंढ ले, लेकिन बहुत कहत रहे ना, बहुत कहत रहे, हमरे माई जो ना बियाह करा दे, कहा था ही, अब कहा। हाँ, कि तू ओकर लावा खउबो न करा, कुछ देबो न करा। हाँ। जय राम जी की, देख ले। हाँ। जात है, केहू और से कहब हो। सेठ के बियाह होत है। केहू और से कहब हो। जा कहा। भाई। के अगुआ बने? यही ना, एक बताओ, 1 रुपया कमा के ना कहा है, बार बार बियाह करे बिन दुबराना है ये। इतना बाप महतारी बनाया है, घर दुआर, खेत बारी। हमका तो बताओ, देखा इनके भयकरा है, बाप माता सब इनके पीछे, बताओ, परेशान है एकदम से कि कमाए लागे, कैसे, कैसे कमाए लागे। हाँ। इनके कुछ लागिन नहीं ना। माई, इनके बाबू गरु देखे, तबीयत खराब रही। नहीं, अबे तो ना गए, टाइम ना पाए। अच्छा, ले तू बहारा। हम कह देते हैं। हाँ, हम जाई देखी आई। समो तई का सब पीट जाओ। हाँ। दिमाग खराब हो गया हमारा, बियाह भा है। का भा बाबू, आराम ना भा का बे? नहीं यार, वही दवाई खाए, खाना खाए, फिर दवाई खाए। तो करावा, हमको लागत ब्लड टेस्ट करावा, इस तरह दवाई लगबो जिन कराब। कराए ला जाँच। तनी के आज उ दवाइये तू खाते ही, हाँ। तनी चिरैता लाइ ल्या, बोखरवा के बहुत फायदा करत है। चिरैता और ये निमिये के ऊपर जोन देखा बमरिये चढ़ी रहत है, गिलोय, गिलोय। गिलोय। ओका सब मिला दे, तुलसी के पाती उदे बलका बनवा तनी उहो पी त उहो से फायदा करे। कहत ही? हाँ। का भा है इनका भैया के, का बतावा? का भा है का? बियाह करवा सा। तीन जने हमसे कह चुके। दो जने के बात हम सोचे मजाक करता है, इतना दिन से ना आवत यहाँ जाए दे। दादी यहाँ ना, हाँ, हाँ। इनके ना आती। हाँ। इनसे कहत रहन तो मौके न पा। हाँ। हमका देखेन तो कहत, "हम तोहरे शादी करत रहे, हमका झूठे बतावत हा।" इनका दिमाग खराब है। औसी कहत हा, "ई बतावा केसिया है, तोहार मेहरारू कहाँ से करत हा, कैसे हो?" इनसी का मतलब करा, ई कैसे? मतलब ये सवेरे चाय नाश्ता कर लिए, ओकरे बाद तफरी काटे निकल जाइए गाँव में। समझ गया? अरे का बताई हम, उहे बतावत हम चला आए, हम कहे के मुँहे लागे, बड़ा बड़वार हैं, ज्यादा बोले भोए खराब। हम का बताई, देखत हा, एक पैसा कमाबे ना, त मेहरारू के रहे, हैं? अब उहे तो तना जान जात पूरा। जवन उहो धरे रहत रही, उहू के लाइक तू खर्चा कइ देबे, त के रहे हमका बतावा? हैं? जौन कुछ पायो रहे, नैहरो से लाए रहे, उहो तू ओसी मार पीट कइ के छोल लेबे, उकल लेबे, त के रहे? वहाँ सीधी नहीं तो सुधरे, ते एकदम सुधर जाए। अरे तब ओनहु पाई आपनु चली गई। का कही? आए, दूसर हेरासा हाँ। इनसे त हम गाही एकदम से उबिया है। उनका समझावा ना, गाँव में बड़ी होए बुराई, हाँ? ये सब ये गलत बा। हाँ। बाबू, हमका तू ही बताइ द्या, हमरे पीछे इनका जासूस छोड़े आ का, ई बतावा, हैं? काहे करे? हैं? काहे का? ये हम जहाँ बतलात रहबे, ये पहुँच के जौना बात सुनिए हमारे। अरे राम हो। यहाँ पर पहुँच के ना सुनब तो का घरा सुनब? हैं? ये बताओ। हाँ। तो का करे कुल गाँव जा जा कहा था कि हमार बियाह करा दे? केसी हम कहत रहे, हमका दर्द लगाई फोन। हमका दर्द लगाई। केसी हम कहत रहे, हमहू कुछ कहत ही, सुनत है कि ना? केसी हम कहत रहे। भिंगरा के अलावा और केहू होए न, देख ले, चाहे देख ले। यार। हाँ। और रखा भैया होते। हाँ। यह सबसे बड़ी कमी है, सबसे बड़ी कमी तो यह है। कहाँ ई दुनिया के फोन, कैसी कैसी बात होत रहत है। समय होइ गया है ना, चला पंचायत होए। हम चाहे यदि बतलाई तो उसी सबसे का मतलब है, पहले ही बताओ। कौनो मतलब ना है, घरे पूरा काम करबे, बहुत होइ गया अब। जब तक ना बोलत ही तब तक छोटवा रही, देखे मतलब ही ना। मतलब तू हमरे ऊपर चढ़ के बोलबे हो तू? हैं? ऊपर ना चढ़ा, हम खटिया बैठा। बाबू देखा था इनका, कहाँ से बोलता है? का बोलत बा? मुँहे से बोलत ही, और कहाँ से बोलत ही? गाँव से। सारा काम वो करता है, तू का करती है? हैं? घूम घूम ये पिचाल करती है, बियाह करबू? एक ही मेहरारू जौन आटे आए, उहू के जौन धरे रहा 10 रुपया, उहू के लइ लेबे, के टिके तोहरे? हैं? एक पैसा कमाइन तो है, करिहा न निहुरे के चाही। हाँ, तोहरे हाथे गोड़े में पानी न लागे के चाही। हैं? खेते बारी काम क्यों न करे? एक पैसा कमाए के ना है न तू। हैं? तो ये बस मेहरारू बियाह करबू, हैं? तो का कराई को, ढंग से खाए को, तो रहाई को, तो रहो, और नहीं तो हमरे घरे चला जाएंगे से। हाँ, सही कहा था, हम चला जाबे। हमरा रहबे घरे में एको मिनट, अब चला जाब हम बाबू। हाँ। जा हियाँ से, हाँ। जा, आए जिन। हाँ, चला। आए जिन। रहाए दे। आए जिन तक। तो जौन कहत हाँ भाई, फोन लगाई तो कहत हैं तो मुँह बन जात, बतावा यहाँ। पूरे गाँव ये पंचायत करत हाँ बैठ के मारे यहाँ दिमाग खराब कर दे यहाँ। आ गया है। अरे राम हो। दिमाग खराब हो। ले। भैया। आवा काकी बैठे। का अब माई पीट लू धनवा? अब बैठ जावे जो बा। का हाल बा, है आराम? आहे, आहे, वहीं थोड़ा दवाई वाई खाए, आराम है। हाँ, मैंने देखन का ना देखे। जरिया गया है बुखार। हाँ, बुखार आ जरिया है। तो कहे अब टहल तो लागी रहा था, जाता ही। कमो है बा सबके, इतना का करे? बरस देहे सी कमो, बाढ़ के नहीं, 10-5 दिन पहले खत्म हो गए होते सब। हाँ, ये बरसन से नहीं। हाँ। और सब बढ़िया है। हाँ। एक जने से हमें गदेला से बहुत परेशान है, ये जान ला। न वो कुछ करई के, न धरई के, दिन में पिचाल करत है। अरे, घर है हमारे लगे। हाँ। माई हमार बियाह करा द्या। हम कहे हम बियाह करा दे, लेकिन ऊ मेहररुआ का भय रही है, गोर गहबर। हम कहत ही कि ऊ मेहररुआ के ये जब एक पैसा कमइहैं न त के रहे, हाँ, ऊ जौन धरे रहा है, 200-500 रुपया नैहरे वैहरे से पाए रहा है, आपन वैसे धरे रहा है, हाँ, तो ओका दुई पैसा ओका कमा, ओकरे खर्चा बर्चा देक चाही, तो तू ही से मार पीट कई ओका जौन धरे रहा लइ गए, उठा लइ गए, और ओकरे बाद जौन तो ओका कुछ ऊ, तो कवन सामान वाला गेन बेच लेन ना? लाकेटा। लाकेटा, अब बतावा, तो तू के रहे? तो उहे तो हम कहे कि बियाह नहीं न मन के तोरे, कमा दूसर बियाह कर, लेकिन पूरी खर्चा पहले कमाए के बाप महतारी का, कहन बाप महतारी के तो न दे, हम कहे जिन दे, तू तो धरा जमा करा। हम कहा था हम दूसर बियाह इनके होइन न दे, तोसी बता दी साफ। काहे बिना कि अबे उ का केहू के बिटिया वैसे परी रहे का, बिहान को केस कइ दे त हम का करब? बुढ़ाई जाए हम चली चक्की पीसी जेल में? नहीं, हैं? कहे। इनके बिना खिलवाड़ भा है बियाह भाई, जब मन कहे बदल दे। कहे है, हम कहे उतनी सुंदर, उतनी करतबी कमा उही के दया। नहीं। उही के संग भैया हो, मेहरारू के बिना सिंगार का, बिना पोशाक का, अब बावन रंग का चला है, उ जमाना नाहीं कि। हम कहत ही सिंगार पेटार कम कइ दे, लेकिन कम से कम खर्चा बर्चा को ओका चाही, तू जिन दे ओका, कम से कम कमात उहुक तो लागे कि हाँ, हमार मनसेधुआ कमात है, हैं? नहीं तो कमइहैं। नहीं तो न कमइहैं, तो हम इनका उहा वहीं कहे, वहीं मारे एक चट्ठा, हम कहे भाग जाइए से, जे तोका रहाई को एक पैसा का, ये अकेल कितना काम करे? हैं? सुबेरे माई उठिहैं, बरस करेन, खाएन जौन कुछ है, निकरिहैं सुबेरे ही, तो वहीं पता ना कैसे आज आई गए, नहीं शाम की उहे मुँह देखे के पउबू इनका। कहे तो भैया कि कमा तो बियाह गौन कर। अब वो का भया है, इतनी सुंदर रही है बीही। कुछ नहीं, इनके शुरुए से इनका आदत खराब ही है। खराब यह है, खराब ही रहा है। अब हम इनका हम ना रहा देब घरे में, हम जौन कहा साफ समझ गए कि ना? ठीक है भाई, अपन लड़के अपनी कसम करे के चाही, उनका रास्ता दिखावे के चाही। ई तो हम थोड़ी को कहत ही, हम कहत ही कि कमा भैया। है, दिमाग खराब कर दे, यहाँ वह हाल यह है। भैया। हाँ भाई। चल थोड़ा सा रटिया ले बेटवा। जा, जा, नहीं, आहा, आराम, आहा, हाँ, आहा, वैसे दवाई ले, टाइम से नहीं चाहिए तो नहीं खा। नहीं, खाए है, दाल बनाए रही, वह पे हुए है, और यह अबहीं जौन अटे, हाँ, आहा, आराम दवाई खाए है। चला, ठीक है। तो मतलब ये गए ने नहुस कहे। कहन उहे, आप वहीं देखा, वहीं ना होती थी, होत हमहिन झूठ बोल। आई तो देख लिया, काम बोलावे के रहे, जैसे जैसे कहा तहाँ सुन, गौना में जाबा तो जने सुन। दू जने के थम मजाक में, हम कहे, वो ना आवत, यहाँ मजाक करत है, हम कहे जाए। का कही, का नहीं। इहिम बहुत इनका मजा है, बियाह करें, संभार एको नहीं पवइया, बियाह कइ दे इनका पाँच ठी, दूसरे के मेहरारू कइ दे बैठा लें। अरे, ई पता नहीं का चाहत है। हाँ, ये बताए हुई हैं कुछ है। का? कहा का है? का बताएन? का बताएन, का उनके दतिये वैसे नहीं है। जीव उबिया ले हैं हम आते हैं। जीव ना उबिया ले हैं, अबे गाँव बुराई करता हूँ। हैं? कुल जा जा कहत, "हमार बियाह करा दिया, हमार बियाह करा दिया।" बियाह करे के बड़ी सर्दी है, जो करे हैं एक बार। नहीं तो का करिए? खर्चा कमाइहैं ना, ना, कमाई हम तू। बियाह उआ ना होए कुछ, जो कमा लेंगे तो भाई आए, आवे के होए तो। जा, जा, जौन मन कहे तौन करे, का करे के है? एक्को टहल इनसे होत ना है। होती न होत तो जौन गाय यहाँ जाती, टहलिया करता भइये नहीं है, मुँह है, मुँह बा, उहे बस। मुँह के अलावा और कुछ है ना इनके पास। जा तो वही चार ठी लकड़ी धरे रहे का बगल का एक धाई दे, जौन पैरवा करे के रहा है। चला। जा। हैं? आ जा, का बताई हम, दिमाग खराब है। हरे राम हो। अपने आप को लाट के ओन्ने समझे थे? बोला, तुम्हारा बाप है? तुम्हारा बाप है? तुम्हारा बियाह न करोगे? अरे काहे के पगलान? अरे दारू पी के आए बाटे। मार ले तू हमको। दारू पी के आए बाटे। मार। ए पगला। तू को आज हम तुझे कह दी। दारू पी के आए बाटे। मार। हाँ, डंडा बताइए कहाँ मारे का हाथ गोड़ तोड़ डाउ भाग। मार बियाह कर बे तू। दारू पी के चौक के आए भाई। हमार बियाह नहीं करता हो। तो अपने आप को लाट का ओनर समझे थे ना? हम तो भी ज्यादा लाट का ओनर लगाई थे। एक बात। देखो। दारू पी ले यहाँ तुम कहता है। हाँ, नहीं। हम पीते नहीं हैं दारू। का बात चौकिया बंद बाज कटाई जाई, मरिन जाबे फिर। तो सब अपने मन को, हाँ, हाँ। बोलत नहीं ना तू सब मत। का करे ना कमाते रे, का करे ना कमाते? परिवार हमारा खराब करता तू। परिवार हम तोहार खराब करता ही। आज अगर आ होती तो कुछ ना होता। बड़ा परिवार वो है ना। गाँव वाले। अब गाँव वाले सुन ले। अब बेवड़ा पर की हिस। गाँव वाले सुन ले, हमारे मेहरारू ना। ओ, गाँव वाले सुन ले। का गाँव वाले सुन ले? ना लाओ गाँव। हमारे कौनो असर ना पे बात का मारता है। गाँव वाले सुन ले। अगर हमका कुछ होए, का बताई? हमका कुछ होए तो नहीं कि अरे हमका तो चिल्ला जिन। मुँह बंद कर, हरामखोर। गाँव वाले अगर हमका कुछ होता है तो नहीं हम लागे चाहिए। हाँ। के का ना लागे रे? हमरे बाप के। तो हो बाप तो मरे हुलन के, मरे हुलन के। चिल्ला देता है। भैया, का भा? भैया, देख ले हमका मामा और भैया बियाह करा देते हैं। अरे यार, गए चौक के आए, तब हुए आए हैं, इनका तनी के चट्ठा मार दीन, हमके भाग गएंगे थे। गाँव वाले, गाँव वाले। हमार बाप नाजुक सर समझे था, तू सबे समझ ले, हाथ जोड़। अरे शांत रह यार। ये भाई हम कहत हई। इनका मारबू की? कौन कहता कमबख्त पागल है ये? पागल है। पागल ये तू, पागल के ला डंडा ला। रहा दे चाचा, मारे का। कुछ नहीं फायदा होगा। रुक जा, आज ई बता, कमाबे कि ना आते? बाबूजी का करे? कमाबे कि ना आते, पहले बता। फोन के का यार आता वही नहीं सारी कला यार, सब ये सब होता रहा। घर लेके फोन मोबाइल वोबाइल सब गंवाए, यहाँ का करबे मोबाइल ले। मोबाइल क्या हो गई? कौन ले ली? के ले? कहाँ ला छोड़ के ले? पेन वहीं के ले? जहाँ पेन है। अरे मार साहब, एक लगी ना हो, एक हजार ले जा। मोबाइलिया का कह डाया? मोबाइलिया का हो रे? मेरे को नहीं डाया, I don't know. I don't know. अरे हम का बताई अब? घर में नहीं जाऊंगा मैं। काहे के ही चिल्लावे हम? चल, भाग जा, भाग यहाँ से, भाग जल्दी, जा घरे। ले चली जाओ, चौके बाटिए। मार लो जितना मारना है। हरामखोर। मोबाइलिया गंवाए हैं, का देखा पहले। हम का करी यार, बैठा। ना पे ना। बेच के वैसे इनका मिला, हाँ, जौन इनके फोनवा जे आ रहा, वहीं वह देखे खोद, तो सब पता लग जात के का करें यहाँ। चाचा, एकदम नल्ला पगला गया अभी, अभी ना। पगला यार, हमसे कहावे बहन है, हमरे माई से बहुत कुछ। आ रही है भाई तोहरे माई। हाँ, वो तो हम कहे जा, चाचा तबीयत खराब है, जितनी हाल चाल ले ले। हम का बताई, हम हो गया ही अब इनसे एकदम परेशान। अब हम करी तो का करी, हमरे समझ में ना आवत है। हमार माई कहीं बेटा थोड़ा कमाए उमाए लगा, बियाह कर दे, अपने बाप महतारी साथ रहा, कहे ना, ना, ना। हाँ। बाप महतारी के नाम न ले, उनके साथे न रहा। और का? बियाह भए के बाद हम तुरंत शहर भागब। हमरे खात हाँ। हम कहे है, कहन बाप महतारी ना सोचता हमार बियाह होए। का रोज रोज केहू बाप महतारी करे तो हाँ एकदम हर महीने बियाह न करावत रहेंगे। अरे यार, हम का बताई, वह हाल यह है। या इनहु दुइ जने पूछत रहन, अब ये कहत हन कि तोहार गदनवा कमावे ना करते। हम कहे, "भैया, एक ठे नालायक है का, सब नालायक है?" हम उनसे कहावो है, हमके बियाह होइ जाए तो लिया चले अपने साथे काम करे। कहें, "ठीक है, बियाह होइ जाए।" हम कहे, "तोहार ना यार, हमारे एक महीने बाद बियाह है, होइ जाए, चले हम साथे कमाया।" कहता, "नाही, हमार बियाह होइ जाए तो चलब कमाए।" अच्छा। हमके चला उनका ता बाबू खवाएं बैठाई की। ऐसा है, जौन बा का उ अबहीं ऐसे सूरा कर में छूट जाए यार। कहे है, हम कहे जौन वाला गए है उ केस कइ देता, बियाह करबे तो। केस कइ दे, उ छिन्नी आई जाए बे, जनते ना, दहेज प्रथा में भिड़ाए दे ना, कौनो मिल गए गुनिया ऊक ना। सीधा परिवार है, यह मान चला। हाँ? है बे तक के जौन बियाह खेरत है ना, एक थऊ और बिना परेशान समझाए लेकिन बस भाई, गुस्सा लग गया था, समझा देता। अबे सही मनई के पाले परा ना है। नहीं, नहीं। सीधी मेहरारू, घरे वाले के सीधा। बस। पढ़ाए, घूमत हाँ सबका। जेकर घर झोर करा भैया। हाँ, तो हम अब बस इतना ही बा कि अब इनका जौन टा हम देखत ही, नहीं तो बस ये जा हियाँ से बस। कहत रहे, कहे हम शादी हियाँ ना रहब हम। जब शादी नहीं, वैसे जाए। हमहू चाचा हुए कहे, हम तय जाए तब तक देख ली कैसे नहीं जाए। अरे नहीं भैया, भले यहाँ हम बताए, हम कहे परेशान रहते बेचारू वैसे न। और सब पीछे में और बियाह कराए चले। एक पैसा की हरामखोर काम ना करते का जान ले। जब कहे हम चला थोड़ा सा तो काम लगा देना, कहे नहीं। हाँ, अब एक हम खाना बंद करवा दे, एक खाएन के जिन दिया। चल ठीक है चाचा, हम चलते हैं। हाँ, ठीक है भैया। पढ़ाए जात रहन तब से इनका आदत खराब होइ गई रही। वैसे जाए जने, हाँ, इनके साथे वाले वहाँ चुप्पौलिए बतलात हैं, हाँ, देखा था, वही रहन पूरा। आखिर जब ये पढ़त रहा तब कितना बवंडर कहे रहा, उ लड़की के पीछे कितना झगड़ा झंझट का का नहीं भा। शुरुए से इहे त करत चलावत, हाँ। ओकरे बाद बियाह भवा, ई भवा सुधर गई हैं। लइ जा, लइ जा, रुपया कितना बर्बाद केहेन, ओका खवाएन खूब, उ तो बाद में पोल खुली, तोहसे इही के मारा खार खात हन ना, तोका इही के मारा ना देखा चाहते हन, तू बताइ देत है सब चीज के। हाँ, पूरी बात झूठ साबित कर देत, हाँ, देखत तो भाई तो और ना आवत, बेइज्जत हम होई जाई। अरे उहे अगर उहू बतिया मगर तू न करा होता तो न जनी का होई जात है, बोवा न जामित हम, लेकिन उ तो मौका रहे जौन तो होई गया सही सब। जाए दे, अब का करे क्या है, जा देखा ओकर धई कुही उलार दे कतो। हरामखोर का, का जनी कहाँ से पैदा होई गया हमरे घरे मा, कुल अच्छा ना एकदम।